हेलो। हेलो। हाँ भैया, बतावा। अरे भाई साहब, नमस्कार। नमस्कार, का हाल चाल है भैया? अरे भैया, वो पेड़वा देखे बिना आए, जो बुलाए रहे ना आप। अच्छा, तो कहाँ हैं आप? अरे बगियो में तो खड़ा ही आई क्या? अरे हम तनी क्या रहे, ये भट्टी बाजार। हाँ। ठेकवा पे यार, हम कहें कि दोपहरिया के मौसम है, लाइन ली। अरे लाई ले हो तो आवा यार, हमको देर होती है, हमरो लेबर खड़ा है दुइ ठी। अरे यार ठेकेदार, तोका परसों से बुलावत है यार, तू बगिया देखे आया। अरे तो ठीक है यार ना। चला ठीक है, फिर आवत है हम। ठीक है, आवा। अरे दोस्त, जल्दी लेकर चली यार। ठीक है, आइए, रख। A few moments later. कहाँ बा? यार, ये पूरी बगिया है भैया। अरे ठेकेदार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल चाल है? बढ़िया है। तो कै पेड़ बेचे का है मसे? ये भैया, यार, दुइ पेड़, ये देख ले। ये दुइ पेड़ है? हाँ। चला दिखावा। चला, देख। चला बा भाई, से दुराहवा जो है वो वाला। हाँ। का हो? तो कितना मांगत है कहो? भैया संतोष। हाँ भैया। दुइ पेड़ में का होए? कम से कम चार ठो बेचे को। अरे 10, 11 में बेचिए वाले को। अब का, भट्टी मरे को होए? जाना हो सकेला? एक, दो, तीन, चार। चारों बेचा। एक ही पाँव अपने बाप को छोड़। हमारे सारे तेरे ही हैं। अरे, तो कितना मांगा था चारों के? कम से कम 1.5 लाख। लकड़ियो तो यार एमा कामिल नहीं दिखाती है एको, पेड़ एको दिखाते नहीं है। पेड़ ही नहीं सही है। आजकल जौन जमाना है, लकड़ी के हर जगह मांग। आप अपने हिसाब से बतावा, 1.5 लाख मांगत है। अरे हिसाब से बतावा तो ले ली। कितना दे गया? अब आप बतावा, आप तो पेड़ सेड़ खरीदते हैं एकदम। 1 लाख रुपये दे चारों को। नहीं भाई, बहुत कम है। बतला ला दूजने अपन। का हो? बोला। यार, ठेकेदरवा 1 लाख कहत है। सुना, 1.5 लाख से 1 रुपया कम ना हुए। 10,000 हुआ उधार है, ठीक है, 10,000 कतौ और उधार गया है, ऐसे देन लेक तो होए। अब दुर्गा पुजवा में कहे यहाँ 10,000 दे के यार। अब कितना बची? 70? अब प्रधानी लड़ाई कहा तो का? माहौल ना बने तो फिर प्रधानी में वोट ना मिले। बियर सीयर बटाई कहा है। तो एक काम करा, 1.5 लाख से कम जिन करा, सीधी बात यह है। पूरे एक पेड़, दो पेड़ कैसे बनता है? एक, दो, तीन, चार। देखा ना, एक ही और बढ़ा दीन जाए, लेकिन पाँचों बेचा, पाँच पेड़ बेचा। 2 लाख मांगा। हाँ, 2 लाख तो मांगबे करा। और सुना, दिन भर आज बर्बाद करे है, बझवा वाली चाहिए एकदम ठंडी। सब मिले बेल्हा पे चल के ठंडी बियर पिया जाए, ओकरे बाद बात होए। तू यार हमारा पक्का दोस्त है यार। अरे। ठेकेदार। बताओ। यार, पेड़वा कम देत हा, मान ले पाँचों बेची तब कितना देबे? पाँचों बेचबे तो 1,20,000 दे बस। नहीं यार, बहुत कम देत हा। अरे यार, पेड़िया काबिल नहीं है ना, देखा ओके पेड़ी देखा, ओके पेड़ी देखा, गंटड़ाई बाटी लकड़ियो तो हमका काबिल दे चाही। एक ठेकेदार आए रहन जानता है, वो बिगर कहे 2,20,000 देत रहा। तो यार, तोको दे दे के रहा। 30 हम मांगत है। नहीं, तोको दे दे के रहा, तो लखे के नहीं रहा। ई सोचा बा, गवा, तू गाँव देश के है भैया, जौन बाहर वाले ले हैं, गाँव देश वाले ले हैं। तो जौन हमरे हिम्मत है, हम बोलते हैं। देखा भाई, फिर 1.5 लाख से नीचे भाई न दीन जाए, चाहे रिसी रहे, चाहे खुशी रहे। आओ का ठेकेदार भाई, ऐसे कम तो ना हो पाए। 1,40 देब, इससे ज्यादा देब ना हम। 10 हो। यार, दसो हजार बा, उहे मिल जात, एक जगह तो कम से कम निपट जात। हाँ, उहे दुर्गा पूजवा वाला फंसे। चला। चला, चला, ठीक है, ले ले। जाना है? डन है, कुछ बर बयाना दे द्या। बयाना या बाटे, एक बयाना ले ला, कल हम काम लगवाओ, ठीक है? ले, कल हम काम लगवाओ। अरे, वो उतना के ना भाई, अरे, रुका रहा, ले रहा दे का यार, कुछ हमें लगा रहा दे ना। अरे, ठेकेदार नहीं रहा दे भाई, उनका कुछ रहा दे ना। ना भाई, का गिनबे? चार, पाँच, छः। 3500 है। अब कल काम लगवाओ, पूरा पैसा पेड कर दे। चला, चला ठीक है, अभी ना पैसा दे भाई, काम ना लागे। हाँ, ठीक है। बता दे। यार। ऐसे ठेकेदार है का यार, बियरियो भरे के नहीं दिस, खुल्लो रखे। अब का करबे, चला ठीक है, देख ले। 2000 years later. उतरा हो। एक पेड़ ऊ है, एक पेड़ ई है, एक पेड़ ऊ है, एक पेड़ ऊ है, एक पेड़ ऊ है, पांच पेड़ है, ये काटे का है, ठीक है? तू सब काटा, हम जात ही, केहू आए तो हमका फोन करे, ठीक है? ठीक है, हम जात ही। हाँ, नाश्ता वास्ता हम लेके आवत ही, ठीक है? और कौनो बात हो तो हमका फोन तुरंते करे, केहू रोके तो। ठीक है, ठीक है। अपना चला गा है समोसा लावे, हमका ये बहिरा के साथे कहि देहा पेड़ काटे का। ई का करत हा? डार नहीं काटे का, पेड़ काटे का है। हाँ। हो अइला बसंत उड़ेला गरदी, हो अइला बसंत उड़ेला गरदी, मोरी देहिया भइल बा पियर हरदी, मोरी देहिया भइल बा पियर हरदी। बहुत किरवा लाग गा है हो। का हो भैया, का वा करता है? जय राम भाई, जय राम। और? और तो बढ़िया है, तू आपन बतावा। बस अब देखत ही है पेड़ पालम भैया, जौन है कीड़ा मकोड़ा हो, पता नहीं कौन लग गा है, दवाई ले आए छिड़के उड़के यार। अब जानत है भैया ना, कलयुग चलता है। हाँ भैया। सरवन पेड़वे खाई जात हैं। हाँ हो भैया, जौन है बहुत जान ला पेड़ जियाऊ, जान ला गदेला पालब एक बराबर होत भैया। सही कहा था। हाँ। अच्छा, ई बतावा, अमवा फरा नहीं ना अबकी? भैया, ढेर दिन से बगीचा में गबे नहीं भय हो। और एक ठी लौंडा है सार, वो बहे तू निकल गया है साला। कुछ पता नहीं लागत। बगिया में यार गए नहीं, अब जाए का है बगिया। चला जाकर घूम टहर गया होगा, नहीं बगिया तो खत्म हो गया है। हाँ भैया, सही कहा था। हाँ, जात ही, अब जात ही, अब यहीं लागे, अब जाई देख लिए, अब यहीं दवाई उवाई छीट दे ही। हाँ। और बिहान और दवाई लाए के मैं छिड़क दी, ओकरे बाद फिर देखा जाए। जब कहा था भैया, जात है बगीवा घूमी नहीं आई। बगीवा घूमे जा कर आती। हाँ भैया, सही कहा था, जाए घूमी आई भाई। चला ठीक है, हम अच्छा, हाँ, जय राम भैया। कसो हे? ए भाई, ए का करता हो? ए, अरे यार, का करता हो क्या हिम्मत तू? हाय? गुंगवा काहे रोवत है? हाय? का बा दादा? ई का करता हो तू सब? पेड़ काटत ही। के कहिस पेड़ काटे का? ठेकेदार कहे न पेड़ काटे का। कहाँ है ठेकेदार? चला यहाँ, बैठ जा यहाँ, बैठ जा इधर। आओ इधर ठेकेदार का, जौन है। बतावा राम के मर्जी, पेड़ लगाए ना जा बाबा, ये सब काटी डावत है। गजब, गजब। मांगत रहन का दादा? नाही, जौन पेड़वा काटत रहा, वही बिना बैठाए यहाँ मार के। सरऊ जब सुरतिया मांगत रहन त काहे नहीं दे दे, हमका चपवा दे। बस साले नहीं के, सुरतिया बिना नहीं मारे, जौन पेड़वा काटत रहे, ओकरे खातिर मारे नहीं। के के गड़िया काटत रहे हम? बस साले नहीं के, तो सब घर रख के दे, या जान लग जाओ, बेकार है समय से। जौन पेड़वा काटत रहे, ओकरे खातिर मारे नहीं, हाँ। पेड़वा हुआ? हाँ, जौन पेड़वा काटत रहे, ओकरे खातिर मारे। अच्छा भैया, हम समझ गए। वो एकदम बेकार है, यहाँ चलते ही ठेकेदार के लगे फोन करें, उन्हीं यहाँ भाई। अरे काहे आपस में लड़त है यार, तू दोनों जने? का बताई, इनका एकदम डाला है, बेकार है, कौनो काम के नहीं है। इनका कुछ बोला और तो इनका कुछ और सुनाता है। अरे यार, नरक कई दे यार, कहा था तोरे ठेकेदार अबे तक आए नहीं, कहाँ बाटेन? मैं तो हमहू सोचत है अभी आए नहीं ये। अरे यार, फोन करा यार, 20 घंटा लगाए, आई ही जो रहा कमाइया ठेकेदार को। अरे, लाओ दादा, फोन वाला तो लगाए। ले यार, फोन करो। नंबर, नंबर, नंबर डायल करा हमें। A few moments later. का बो, काहे काम बंदा हो? ला मिल ला, ये नहीं है ठेकेदार। का हो ठेकेदार? हाँ, बताओ। ई पेड़ बतावा, तोहका के बेचिस? तोहार लड़का बेचिस। तो हमार लड़का बेचे सार, पेड़ हमरे नाम हा, सब जमीन हमरे नाम हा, हम ओकर जिम्मेदारी है कि और सारे तली पार जौन हा उनका बतावा, लड़का बच्चा के जौन हा सारे के खरीदे, तू खरीद ल्या, हमसे तोका मिले के रहा ने। अरे तो कहे सब हमरे आटे, बाबू से पूछे यही। अरे तो वैसे कह दे ससुर, घर दुआर सब बेच डाला, सारे है तली पार, सारे जाए जाए भट्टी पिए ता दारू। और जौन है दारू पी पी सारे मारे आकर चकाई दे, आज सुबह कटाई पर ये बोलत बोलत मार। तो हमार पैसवा जौन दे यही? अब ओका तू जाना, वो जाना है। हमसे पैसवा पूछ के देहा, हाँ? पैसा पूछ के तो नहीं दीन भाई। तो फिर तू जाना, वो जाना। वो सारा तली पार बतावा जौन है, आज कितना जना के चूतिया बनाए के सब पैसा लेके चला गए। अरे वो कहेन कि बाबू से पूछे यही, पाँच पेड़ बेचे यहाँ। हाँ? 1,40,000 में। 1,40,000 में? अरे राम राम हो। 35,000 दे दे यही, और हमके पेड़ कटाए के लग जाब तो पैसा देबे। पेड़ अब ना कटे ठेकेदार, एक गरी तू मारा है। तो हमार पैसवा? पैसवा जाओ नहीं सारेन से वसूला, एहमा एक कुल्हरी अब मारे लागे ना, नहीं तो भाई हम 108 बोलाओ तुरंत जौन है जाओ। 108 का लड़का हो आवे का जौन 108 बोलोगा, 112। हाँ, हाँ, 112। 112 बोलाओ। अब बोलाओ पुलिस, सबके बंधवाए देबी थे, तो कुल्हरा यारा मशीन सब ठीक है, जब्त करा चला ठीक है, हम जाते भट्टी मिल लेते हैं उनसे। हाँ, जा मिल ले, जौन हाँ पेड़ न कटे। ठीक है, हम जाते मिलते हैं। हाँ, जा मिला।